हेलो अमन, बे कहाँ हो यार? तुम्हारे पास तो दो लड़का आ रहा है, उनका काहे तुम नहीं जोड़े हो? ज्वाइन उनका कराओ भैया यार, तुम न बातचीत कर पाओ तो हमरे तिन लेके आओ, हम उनका जुड़वाए। हाँ, हम कहन, अबे हमका जो है कंपनी की तरफ से ने जो है थाईलैंड केरा पैकेज मिला है, तो हम थाईलैंड में यहाँ टहल रहे हैं ना, और का। हमरे तना जो अगर तुमका काम करना है तो तुमहू भैया मेहनत करो, जितना आदमी जुड़िहो उतने तुम्हारा नेटवर्क बढ़त रही। तुम बस तीन आदमी ने जोड़ दो और वही तीन आदमी खुद तीन आदमी ने जुड़े हैं, तुम्हारा जितने नेटवर्क बढ़त रही उतने तुम्हारा नेटवर्क जो है पार होत रही। अबे यार, जो अगर बड़ा आदमी बने के है तुमका तो आदमी जोड़े के पड़ी, मेहनत करे पड़ी। वही तुमरे तिर ना आवे, तुम उनके तिर जाओ, और वो जब जितने जुड़िहो उतने तुम मेहनत जितने कर पे हो उतने तुम्हारा नेटवर्क बनत रही, उतने बड़े आदमी बन जइहो। हाँ, हमरे तिर लेके आओ, हम समझाए अबे हम, हाँ, अबे जो है पैकेज खत्म हो रहा है थाईलैंड का, हम संडे का आ रहे हैं। हाँ, अब उनका सेमिनार में यहाँ लेके आओ, वहाँ उनसे बात करो, हम उनका समझेबे। कितने बड़े बड़े लोग जो है सर लोग गाड़िन से आवत हैं, बंगला है, BMW कार है, वो देख रहा कलुआ, कलुआ आवा रहा है ओडी से ने, कक्षा 3 फेल है, साइन नहीं कर पावत है, लेकिन आज देखो कितना बड़ा आदमी बना घूमत। उतनक जो अगर तुमका बने का है तो आदमी जोड़े के पड़ी अपने नीचे, तीन आदमी जोड़ा, वही तीन आदमी तीन आदमी जुड़े हैं, तुम्हारा नेटवर्क बन जाई, नेटवर्क बन जाई तो तुमहू एक दिन करोड़पति हो जाओ। कितनी फीस है? 2200 रुपया फीस है। कह दो कितना लेके आओ, बढ़िया उधार व्यवहार घर से लेके आओ, बस याक ना जोड़ देउ, याक ना जोड़ पाओ, मानो तुम्हार जो है नेटवर्क बनत रह जाई। हम देखो यदि आज टहल है ना, अगले साल तुमको थाईलैंड आवे का है टहले, अपने साथ तुमका लेके अइबे, खाली मेहनत करत रहो और का। हाँ, हम देखो यदि कितनी मेहनत करेन, आज थाईलैंड घूम रहेन, बहुत मजा, मूड हमार फ्रेश होइ गया यहाँ घूमत घूमत। और का, अगले साल तुमहू का आना है। और हम जो है संदीप सर से बात कर ले हैं सेमिनार में यहाँ, उनका सबका तुम लेके आओ, देखिए जब कि हाँ, यहाँ के बड़े बड़े आदमी के मोटिवेशनल जब बातें सुनिए तो उनके अंदर एक जोश है, रुतबा पैदा हुई। और का, तुमका तो पता है कि इमा कितनी मेहनत है और मेहनत के पीछे जो है पैसा कितना है। पैसा देखो, पैसा, जब पैसा होई तो आदमी तुमका सलाम करे। आज जौन आदमी गरियावत है तुमका, वह जो है सलाम न ठोंके तो बताए पीछे पीछे तुमरे चलिहैं। और का, और जौन तुमका गरियावे उनके बातन ध्यान ना दो, तुम खाली अपने करियर फोकस रखो। जो कोई आदमी अपने करियर फोकस रखत है, आज देखो कहाँ कहाँ सब घूम रहे हैं, पढ़े लिखे कोई मायने नहीं रखत है, खाली करियर फोकस बनाओ। और तुम आदमी ने जब जुड़िहो तो वही आदमी सबका जुड़िहैं, और तो उनको फोकस बनी, तुमरो बनी। और का, पैसा बहुत है इमा नेटवर्क मार्केटिंग में। यहाँ ऐसे थोड़ो नेटवर्क बनावे के पड़त है, ऐसे थोड़ो पैसा आ जाते है। हाँ, तुम आदमी के यहाँ समझाओ, जौन आदमी तुमसे ना समझे, तुम उनके घर ही जाओ और तुम्हार बात नहीं मनिहैं, कैसे यार है? तुम उनका समझाओ जाए कि हाँ, मनिहैं कैसे नहीं? यूँ बताओ, जितना तुम्हार दोस्त है, उनका सबका जोड़ो। अबे तुम बड़े आदमी बन जइहो, तो वो तुमका ताना मरिहैं कि लो, हमार दोस्त बड़ा आदमी बन गया, वही नहीं बन पाए। तो सबसे पहले तुम दोस्तन जोड़ो, अपने घर परिवार के यहाँ भाई जोड़ो कि साथे साथ तुमरे वही करोड़पति बने। और का, सबका जोड़ना है तुमका, और खास करके दूर के रिश्तेदारन के यहाँ उनको जोड़ो ना, वही सब ताना मरे। यूँ बताओ तुमका करना है कि नहीं? Yes, no? हाँ, ऐसे ये है रुतबे के साथ तुमका जो है नेटवर्क मार्केटिंग चलाना है, अपन नेटवर्क बनाना है। और का, सबका जोड़ो, खास करके अपने भाई दोस्तन और परिवारन, जितने दूर दूर के रिश्तेदार, सबका जोड़ना है तुमका। Yes, no? हाँ, ऐसे रुतबे के साथ। चलो फिर ठीक है, हैं? मुझे होटल वाला आएगा, ओका दोनों का हम ऑर्डर दे दे खाना क्या। ठीक, ठीक। साले के नहीं के कतना झूठ बोले के पड़त है, हैं? बताओ, घास छीले आ रहन, इतना झूठ बोलेन, लेकिन का बताई, हमार 2200 फीस लाग है। जब तक हम 22,000 नहीं निकाल लेबे, तब तक हम ये नेटवर्क मार्केटिंग छोड़ब नहीं। भले कोट वोट उधार ले ले जाए के पड़े हमका पार्टी में यहाँ, चाहे जहाँ सेमिनार में है, लेकिन जब तक 2200 के 22,000 नहीं निकाल, तब तक हम पीछा नहीं छोड़ब। चलो फिर ठीक है, घास अब हमारी होइ गई, अब हम भैंसेवा खातिर चले, भैंसेवा हमार भूखी हुई।